का करत हू मम्मी? अरे बिटिया, कोयरवा हम सोचे बाल लेई, लड़कियन बाले रहन, बड़ा बड़ा रहा। अच्छा, ई कहत रहे मम्मी, भौजइयन के देखित ह, दुनो मिली गटई छूछ करे रहथिन, न एक्कौ चानी के सिकड़ी पहिने हइन, न सोने के पहिने हइन। हम दू ठो मंगलसूत्र लियाए रहे, दई देई एक खे का? नाही बिटिया, कौनो जरूरत नाई ने। उन्हन को ऐसे जनवावत हिन कि नाई बाटे, नाई बाटे। उन्हन ताकि धरे हइन कि दाब दाब नैहरे लइ जइहीं अउ देइहीं अउ तोहई चली हउ देवी। नाही मम्मी, केतनौ नाई, हमार दुनो छोट भौजाई अहिन, सोचित ह दई देई, जब भगवान एतना हमें देहे हन, एतने बड़े घरे बियाह कई दे हन दुनो भाई हमार, अउ आज हमरे कुल बाटे त दई देब त का कुछ होइ जाए? दई देबू त तोहार बूढ़ा बुढ़ऊ न पूछिहीं का, काकी हो? अरे एतना बाटे, का करे पूछिहीं बूढ़ा बुढ़ऊ? नाही। ई त हमारो बनवाए रहन सैया करवा चौथ पे, दुनो साल एक खे दे रहन, त रखे हई। या देख, दू ठे पहिने हई, एक ही पहिने हई सोनवा के जौन बूढ़ा चढ़ाए रहिन, एक ही इहउ पहिने हई जौन बनवाए रहिन बाद में। अरे रहे दे, दानी भाई हउ, एतना लुटावे के का जरूरत बा उन्हन के पीछे? उन्हन जरत रहथिन देख के तोहई, अउ तू चली हउ उन्हन के देवई। मम्मी रे, उ दुनौ हलुक बेसी, ढेर ओजन नाई ने, उ 60-70 हजार के दू दू ठे बनवाए रहे है, त हम लियाए रहे, हम कहे दुनौ भौजिन के दई देबई, त मौका ही नाई लगा, हम कहे एक दइये तोसे पूछ लेई तब देई। हमार त मन नाई कहत देवे के, न कहबे, तोहार जैसन मन कहे। हे देखा बिटिया, एतना ज्यादा चढ़ावे के ना इनका पारे पे जानू, उन्हन वैसे ही देखत हू कैसे रहत हिन हमरे साथे। अरे कैसो भी रहइ, तोर पतोह हइन मम्मी, थोड़ा तई समझ लेवे कर, थोड़ा हो सबे। अब अच्छा देख मम्मी, हमहीं ससुरे गई हई, अब आ हमरो बुढ़िया ऐसे सोचे हमें कुछ ना दे, छूछे रही, हमरो ननद उनद ना सोचे त कैसे हम रहबई? त देहे हई पहिनत जातिन, का ताक धरे हइन, का मंगलसूत्र नाई दे रहे, का एक खे चढ़ाए रहे? धरे हइन त धरे रह जाए, अच्छी बात बा। तोर चीज अंदर ही अंदर धनई रहे, तोरई लगे रहे ना। देखा, सास ननद केतनौ भी कह देही ना पतोहन के, तबो कभौ न जसने हो मनही। माने या ना माने मम्मी, हम त ई जानित है, भगवान हमें याद देहे हन त दई देत ही, पता ना बिहान रहे कि ना रहे, देइ लाए रह जाब कि ना रह जाब, आज बात दई देत ही, आपन दुनो जने के खुश रहें। और तहूँ उनका से एक आपन बिटिये जाना माना कर। अब हाँ, हमरे बूढ़ा ऐसे हमका माने जाने त तोहू के त तकलीफ होए ना कि हमार बिटिया जहाँ बा खुश से नाई बा। एखे हमार ननद आई बा है, अम्मा संगे हरदम काना फूसी, काना फूसी करत रहत है। हमार सबका बुराइये करत होए। एक महीना से आके बैठी है, माई कनी कहिए जइहीं। ए दीदी, दीदी हो। का भा छोटका? हुआ देखा। त का भा, माई बिटिया बतियात हइन है? हाँ, बतियात हइन कि हमार सबका बुराई करत हइन। छोटका, तू गलत सोचत हऊ, दीदी ओइसे नाई है ना, मम्मा सोचत हई, सही सोचत हई। हाँ, एक महीना से आइके बैठी है ने, खात है ने, का तसला ले जात नाई है ने अपने घर, बड़कवा हइन। तोहे पिराता का? नहीं पिराए ने, आइके बैठी हइन है। तोहे बहुत पिराता आई है। हाँ, ओनही चेला चप्पड़ त हऊ तू, ओनही ओरिस बोलबई करबू। तू अपने नैहरे जैसे तार भौजाई करे तब? हाँ, अब त बड़कवा बन गई है, कमर पे हाथ धई के बोलत हऊ। ओ दई दई ही का तोहे थोका थोका? जा हटा यहाँ से। जात है ये। कौनो न कौनो जुगाड़ लगावे के परे, दीदियो उही ओरिस बाहिन है। बिटिये बिटिये मानित है तबे तो सर पे बैठ गए हैं। देखतो नाई, बेटौना हमार फूँके लाए, पतोहियन का करही, उ तो आन के घरे खाइन। चला जाए दे, तब जाता ही दई देब दुनो जनी के एक खे। दे देही, आई हैं घर लुटावे आपन। देश के ननद हइन, बिटिया हइन, लेके जात ही नहीं, आई हैं अपन बाँटे। इनके घरे बाढ़ बाटे, सोना चानी बाटे। अरे, एक आख साड़ी फाड़ी दे दे होतिन, कौन जरूरत बाटे गहना गुरिया देवे के? चला, हार लइके आइ गए, जना भौजइयन के बोलाइ के दइ देई। हमें अच्छा नाई लागत, हमरे दुनो भौजाई के गटई छूछ बाटइ है। ए भौजी, ए भौजी, अई तनी इहाँ आओ। बड़की भौजी, तहूँ आओ। हाँ दीदी। कहाँ गइन छोटकी भौजी? होइहीं घरा में। हाँ, वो तो हमें देख हमेशा डेरानइ रहथिन। इहे तोहे सब बिना ना हार बनवाए के लिए आए रहे। ई कवन जरूरत रहा दीदी हार बनवावे के? काहे ना बनवाउब? अब हमरे भौजाइन के गटई छूछ बाटइ, त हार ना बनवाई? कुछ सुन लिहिन का लागता? ए छोटकी भौजी, हेया देखा, तोहे सब बिना गटई में एक हार बनवाए हई। काहे के दीदी? अरे काहे के का, भगवान इतना हमें देहे हन, तोहार से गटई छूछ बा, बनवाई दे देबै त का कौनो दिक्कत होए, हमार घटी जाए? हम त सोचित हर ननद के भगवान एतना देइ, भौजाइन के भरे रहइ, भौजाई के आगे आचर न फैलावे के पड़इ। हाँ, तू त सोचबे करत हो, बुराई करत रही माई। का कहू? कुछ नाहीं दीदी। अच्छा लगा तोहई न भौजी? हाँ, बहुत अच्छा लागत है। देखा, यही बिना तोहई सबे के सेम सेम मैचिंग मैचिंग लियाई है, जौने तू सबे ई ना सोचक तोहई नीक आइ ब्या, हमई नाई नीक आइ ब्या। ओ हमार चोराई लेही तब? काहे चोराई लेही? दुनो जने के पे नंबर लिखा बा अलग अलग, HUID number, अपने अपने से पहचान ले जाऊ। ला बड़की भौजी तोहई भी द्या, ले छोटकी भौजी तोका। अच्छा, वही हमें दे दे। उहई ले ले, दुनो एक्कै बराबर बा। त दा उहई। अच्छा, जाए दे दीदी, जब एक्कै बराबर बा त का भा। तू छोटका हमेशा जरतई रहत हू। ला। इन्हें देहे समा भर जाए, सोचत है। अच्छा लगा भौजी? हाँ, बहुत अच्छा लाग दीदी। हम सोचे तोहई सब एक सरप्राइज देबे, लेकिन हम कहे मम्मी से कही देई, मम्मी से कहे है, मम्मी कहे कि जा तब दई दे। अब तोहार से देखा गटई छूच रहा, सुहागिन हऊ, अच्छा थोड़ो लागत रहा। बहुत अच्छा लागत दीदी, कहाँ से बनवाऊ है? अरे जौनपुर से बनवाए रहे हैं, जब हमरे इतना पैसा कौड़ी बा त कहे बनवाए के दई देई। हे दीदी, झूठ जिन बोला, जरूर अम्मा हरके हई। नाही, काहे अम्मा हरकिहीं, जानत है हमार मम्मी कितनी अच्छी बा। हाँ, जरत रहत है हमसे सबसे देख के, बहुत अच्छी है इन्हें। तू सब गलतफहमी में हऊ जानू, अगर तू आपन महतारी मनबू उनका ना तो ओ आपन बिटिया मनिहीं। हाँ, बहुत मानत हिन कि हो अच्छो करत है, छेना लियाई है इन्हें, जा खाई ले। हाँ, जात ही है। ए दीदी, रचे कम खावा करे। का भाई बाई, जानत हू बड़वारे घरे बियाह कइ देहन, तोहार आदमी, हमार पापा। हाँ। अब दिन रात नाश्ता पानी, खाना पीना, नौकर चाकर हन। हाँ। काम एक्कौ हमें करे के नाई पड़तई। सही कहत हऊ। त इही बिना, बल्कि भौजी इही आई है, इथे देखे अब ब्लाउजवा ढील होता टाई। अच्छा भाई ढील होता है। का कहू? अच्छा भाई ढील होता दीदी। हाँ, सही बा, रची फिट फाट हो जाए, त अच्छा ही रहे। सीढ़ी उढ़ी चढ़ा करा, उतरा करा ने, तब अच्छा होइ जाए। चल ठीक बा, जात ही, तनी मम्मी बोलावत है। ठीक बा दीदी, जा पानी वानी पी ला। कपड़ा वाले बोलाए थे ना, आवा बिटिया कपड़ा लाई ले। देखू छोटका, दीदी इतना अच्छा है, हमेशा एक हार बनवाई दीन है। हाँ, तू तो सोचत हऊ बहुत नीक है, पातर पातर हार बनवाई दीन है। ओ ई कुली चक्कर में हईन कि ए सभी बझ जाए, बुद्धू बन जाए, एक आध महीना और हम रुक जाए, नेवासा लई लेई। त का भा लई लेई, उनकर घर दुआर भा, वो ना लेई क्या? हाँ, जा तू अपने में से दू, हम त ना देबै। एक हाथ पौबो करबू, चार पाँच बेटवा है ना, ओई में से दुई बित्ता ना दे दू। दे त देबै करब, तू त हमेशा देख जरत रहत हू दीदी के। का भा रे, कैसन तो ना कड़ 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 करे है? अरे दुल्हनिया, कैसन मंगलसूत्र पहिन ले है के देहेस? उ दीदी दीहिन है। देखत हऊ, एनहई दीहिन, हमें नाई दीहिन। ऐसन तो होइ नाई सकत। देहे त हईन, एका चोरावत हऊ? का इतना देह के बादव झूठ बोलत हऊ? वही दूसरे के ननद होतिन ना, घर लुटनी, त भौजाई के गटाई में से निकरवाई लेतिन, उतरवाई लेतिन। हमार बिटिया ऐसन बा, तोहे सबे के दे के जाता उल्टा। हाँ। तबहु ना आए तोहार सबके करेजा जुड़ाता, म्या म्या करत रहत हू। तहार बिटिया बड़कवा होइ गई बा है ने, दे तहार, तबे ताना मारत हऊ है। नाही दुलहिन, ताना नाई मारत हई। हाँ। तू गाँव देश में देखते ही होबू रहने परोसे, सबके ननद आवत हिन, कहीं हे दे दे भौजी, हो दे दे भौजी, कनवा में के दे दे भौजी, उघार कइ देथिन। हमार बिटिया जाए दाई आवत है, तोहई सबके कुछ न कुछ लेके आवत है। हाँ, अम्मा सही कहत हऊ, दीदी बहुत अच्छी हैं। तब? छेनवा लियाए रहू, हमें सबके नाई दू, दई दू नहीं के दुन्नू। अरे कहाँ दे दिहे बा, डिब्बा लेके गए घर में धरे, जा तू कहन खा, तू तो नहीं धकस में मरी जाता। कहत हन केतना खात हू, मोटान आवत अरे हू। नहीं केतनो कह दे, जुड़ई ही न कब, जा तू अपन काम करा। ए देख के जरत रहत हिन दीदी। हाँ, जा उठा, तू अपन काम करा। जा बर्तन माजा। हाँ, तू का करबू? खाना उना बन गेल, ये उबू के न्याय? हाँ भाई, वो दाल रखे है, चुरत है। चुरत है, यहाँ आई है, पकड़ पकड़ भाषण दे। बोलावे लागिन चलिए त का भवा, नाई तू हो कह तो के नैहरे बतियात है, न काना फूसी करत है। नाही दुलहिन, जा हमरे बिटिया के द खाना उना, अब यहाँ खुशी में तो द कम से कम। अब एक मिली रच के अच्छी बाटे, तू के भड़कावत रहबू, कान भरत रह तू हमेशा। बहुत निक नाई बा है, पातर का बा है। पातर के नाई बा तो मोट के देबै का तो जवन है? आ जवन मछलिया वाला पहने है, उहै देवाई दे। हाँ, मछरिया वाला दे देही, जा तू कान मांग ले, मांगते न तबै क्यों? देबौ त ना करी। तोहे अपन घर दे देही तब न तू जुड़ाबू। जा, अपन काम कर। हाँ, जब बिटिया चली जाए, वो हमरे सबके लगे जानू, जौन उही ओरी से बोलत हो टपर टपर। तो बिटिया चली जइहीं त का बिटिया यहाँ छौनी छाए रही का तोहरे हियाँ? जइहीं ने। कहिए जइहीं? एक महीने से आके ही बैठी हैं। तो तोहे भारी भवा बा का? नाही, हमार भतार देत आई है, एक एक किलो छोपत है इन मेकअप खरीद खरीद। तोहरे नैहरे से आवत है ना? एक दिना हमें ले गए रहन बजारे, टेम्पू वाले कहत हन 50 ठे लेबै, तो 100 ठे रहा, छुट्टा ना रहे। हम कहे, "दीदी, दे, जाए गोंटिया पर से छुट्टा लेकर थे, जाए दे, हमार भाई कमाता है ने," दे दिन 100 रुपया। हाँ, तो का भा, हमार बिटिया दानी हवे, जनतू नाय। हाँ, लुटावे वाली है। रुपये देवे के वहाँ 20 रुपये दे देत है, वैसे तो हूँ सब बनवाता। हाँ, हमरे सबके इतना नाय बाढ़ बाय के पैसा फेंकी। देहे रहबो न तबे भगवान देत हन, न छिरकबो केहू के त ऐसे रूरा मारे रहे। हाँ। अच्छा जा अपन काम करा, भनन भनन जिन करा। जात है, चाउर नाई देबे धोई के। जा ओके खाना ना दे। एक तो देबो के है, सुलटा का तहिन पाथर के बा, इनका मोड़ के दे। ई भी ना हम हरकत रहे, जिन दे, जिन दे। केतनो घर लुटाई दे अपन, तबो जस नइहरा ना रहे इनके साथे। हम पहिले ही हरकत रहे, मना करत रहे, जिन दे। केतना कहे, लेकिन सास पतोह एक्कई ओरी सहीन है, उन्हें गुलाम भई है न। अब भगाए देबे तब कैसे गुलाम होइहीं? चलत हई आपन मंगलसूत्र उनके बैगी में भर देबे, ओकरे बाद कह देबे कि हल्ला कइ देबे गाँव भर, ननद हमार मंगलसूत्र चोराइ लिहिन। चोरावे के रहा त का करे देहे रहिन हमें। अब मजा आए जब भगाइब इन्हें अपने घरे से। जइहीं अपने ससुरे में बैठिहीं उहीं आइके एक एक झउआ ल खाथिन। कमउ नाई होत एको दिना के नहीं कही कि ये नहीं खाई ना आवत हइन कुल। हे अम्मा, हियाँ आवे के काम बा। अरे का भा दीदी, कैसन अम्मा के बोलावत हऊ? ऊ अम्मा के बोलावत हन न, 2000 रुपया लेबै। अच्छा, तू 2000 रुपया लेबू, त हमहू 2000 अम्मा से मांगब, साड़ी लेबै। हे छोटका बे, पैसा देइ के बा, या दूसरे को रोज रोज दुआर काढ़त है, ओका दई लेबै दे, तब तू अम्मा साड़ी लई लूहू। नाही, हम लेबै। हम तो एक साड़ी दई दे, नया धरे हई है। नाही, हमहू ना लेबै, अपने मन का लेबै, 3-4 हजार रुपये का। का बा दुल्हनिया, का बोलाए है? हे अम्मा हो, 2000 रुपया दे तू, दूसरे के लेहे रोज दुआर काढ़त है। हाँ, सही कहत हो, जेकर लेहे देब दे दे, चला देत ही ना। हमहू दे दे 2000, साड़ी लेबै। साड़ी पीतम्बर बिना अबे पैसा ना आए ने, अबे जौन काम आगे आए, ओका देखी। हाँ, फूलत हऊ ना, तोहार बिटियवई जरूर कहे होए। तोहे तो बिटियवई, बिटियवा के धकस पड़ी बे, केतनो कह दे बिटियवा हमार, ओकर पीछा ना छोड़बू तू, नागिन हो एकदम। उहे कहे होए, जानी था हम, उहे चढ़ावत बढ़ावत है तोहे। हाँ। नहीं, पहिले बहुत अच्छे से रहत रहू, मांगत रहे, दे देत रहू। पहिले ऋण कर्जा देवाई जाए, तब साड़ी पीतम्बर लेवाए। कहते हम नए साड़ी धरे चाहे तो का दे दे, कहते हमार तार साड़ी ना चाहे हमें। तोहरे समझदारी ना ने को पैसा के, ऊ जरूरी है सड़िया कि ई जरूरी है दुआर काढ़त हन रोज। ऋण कर्जा लिए बा, ओका पहिले देवाई जाए तो साड़ी पीतम्बर ले। हाँ, उहे बिटिया फुलाए फूली है, उहे हम त लेबै, और न देवाबू तो देखे रहू का होई। हे अम्मा, हमरे लगे एक साड़ी बाय, नहीं कहे दादा दे, नए धरे है अबे, पहिनेउ नाई है अबे। जाए दे, चला हम पैसा देते, तू उनकर दे दे, और जेकर लेहे दे है पहिले बेबाक हो जाए, सबके दे देबै, तब साड़ी पीतम्बर लेवाए। उहे त हमहू कहे है छोटका के, नाई मानत है त हम का करी? का भा भौजी, तोहन बड़े टेंशन में लागत है। कुछ नाई दीदी, उहे हम अम्मा से 2000 रुपये मांगत ही, सब जने आवत हन, दुआर काढ़त हन, अच्छा नाई लागत ना। अच्छा, तो केथा बिना उधरवा लेत गई रहू है? दूसरे से लेहे रहे, मांगे रहे। अच्छा। अरे मम्मी, बिटिया। खर्चा बर्चा नाई चलत रहा, एक आखर हमसे कहे होते, हम तोका दई देइत, का करे कर्जा ले लिया? अरे बिटिया, तू केतनो कह देबू, तबो इन्हन के जानत हूँ, उन्हन तोहरे बारे में का सोचत हिन, उन्हन बुरा सोचत हिन, बुराई करत हिन, उ तो और छटंकिए, देख के जरते ही रहत है। भौजी, तई त नाई सोचते न? नाही दीदी। इन्हन के संगे भलाई नाई बा, भलाई के जमाना अब नाई बा, जानो। केथा बिदा रो बा नहीं नो। साड़ी ले बदे हम कहते हम नए साड़ी धरे है दीदी, अब पहिनू नहीं, नए नए बा। मम्मी रे, उनकरे अंदर रगर बा कि इनका 2000 देबू, त हमहू पतोह हई, हमहू के 2000 हाँ, तो दे। ये भी न कहत है ना। तो चल तोरे नाई ने हम 2000 देत ही, दई दे, बात खत्म कर, का झगड़ा करत है? रचिक बात का का इतना पतंगड़ बनवाई के बाटइ? त हम सोचत है पहिले कर्जा वालन के दे दे, निपटाई दे, एनहू के 2000 लेहन कन कैसे दे दे, ओकरे बाद साड़ी लेवाए बाद में। समझत हई हम, तू समझत हई, उ छोटवा रहा है, जब नाई समझता, ओकरे अंदर ती बा, इन्हई बिदा कर्जा लेवान रहा, इन्हई 2000 देत हईन, त हमहू पतोह हई, हमहू के दे, त दई ना मम्मी, हम देत हई न तोका 2000, छोटकी भौजी के दई दे, बातई खतम कर। अरे, जितने देहे जाओ, उतने और कपारे बढ़ जाए। ओकरे संताप बा ओकरे अंदर, जानू कि नाई? जाए दे मम्मी, आज नाई त काल भौजी के तखिए खुलबई के रे। हाँ दीदी, सही कहत हऊ है। केहू केतनउ गलत करे, ओकरे संगे अच्छा ही करे चाहे। हे जाए दे, दीदी, दे दे। तू आई हऊ ना, उनकर छितराई गवा। उ त हम जानित है, चला, जब हमरे यहीं रहे से तकलीफ होता अटै, तोहार से एक आपस में झगड़ा होता, त सोचत हई हम खुदे यहीं से चली जाई। का मतलब यहीं रही? उ त हमरे ऊपर देश गरहन, कहन एक महीना जा घरे रह ले, तब हम यहीं आ रहे। नहीं जानत हू दुलहिन, ओ खुदे हम यहीं नाई छोड़ते। हाँ दीदी, जानत ही। तब? अरे जरा देनहन के जरे का होए, अबे हम जिंदई बाटी, तू आवा जा रहा, इनका सबे का होत है? ये सबे कुल दल बदर देता है। नाई चाहती ना कि हमरे वजह से तोरे पतोहन में तोरे में रोज झगड़ा होई। का मतलब बा? तू सबे सुखी से रहा, हमरो बियाह गवन कई दे हऊ, हमहू जाई आपन घर बसाई। चल तोका पैसवा देत हई, भौजी के दई देत हई। चला ठीक बा, दे देत हई। हाँ। और दीदी तोहे कहत हन एक टाटी खात हिन, और जौन तू गटई में बनवाई दे हो ना, कहत हन गटई में बनवाई नहीं, मारी घर दुआर लेही आपन। अच्छा, हम यही लेइन के होते, मम्मी बताओ तो हम इनका सेक देइत? जितना हमार बिटिया देहे जात, उतने तोहरे सब शंका चापे बा। कहत हन अपने में से दे दू, हम त ना देबै। इतना भगवान हमें देहे हन कि भौजी तोहन के आगे हमें हाथ न फैलावे पड़े कभौ। जब देहे हन त हम चाहब कि तोहन के देइन देई। दे छोड़, सबे हमरे आगे ऐसे छुच्छे रहत हू, नकली पहिने हऊ, हम त सोचत रहे कनवो में एक बनवाई देई, अगली दाई आउब उहउ बनवाई देबै, का हमें निक लागत है? नहीं दीदी, अब कुछ जिन बनवाए, इतना बहुत देहे हऊ तू। उ त बहुत देहेन है, चला हम त चाहित कितना दे देई, तू सब ई जिन सोचा हम ये घर दुआर जमीन लेबै, का करबै हम लइके? इतना हमरे बाटे बोवत जोतत नाई है, कुल परती परा बाटे, और तोहार से एक खेत कियारी घर दुआर लइके कहाँ जाब? हमरे भतारे कपड़ा धरा रहा ना दीदी, हमका छोटका धोत हो धोई ना आवा। ते गए रहन अपने ननियौरे रहन, तब इनकरे भतारे खूब कपड़ा धोवत रहे, बनाए खियाए माजे धोए कुल के। तू जितना कई दू भौजी, अब वो थोड़ो कई देही। अब का नैहरे के पूछतई नाई ना, ननियौरे पहुँची रहथिन। बुढ़ाई दैया ला। रोज पहुँची रहथिन, उनका केहू नाई पूछत तब जात। हाँ, त नैहरे जब केहू न पूछत, ननियौरे जइही न। छोड़ जाए दे भौजी, जो तई आपन काम कर, और टेंशन जिन ले, हम पैसा देत ही, मम्मी दे दे छोटकी भौजी के। ठीक बा, हम बवाल जिन कर। जाते हम बर्तन माजे। हाँ, जा माज। ए मम्मी, सुन इहर आव। बुढ़ाई दैया त इतना टेंशन जिन ले, एक तो ऐसे तोका शुगर धरे बाटई है। त का करी, नुकरन चना चबवावे देखत नाई है वो। उ तोहरे धकस में पता नाई मर जाए लागत। चिमेरकी अस बा, जितने छोट बा उतने खोट बा। ए बड़की भौजी, अइ तनी मार परसिये लेहे आवा। ठीक बा दीदी, लियावत ही। हाँ, त जाई हमइन दई दे, रुक अम्मी, हम न देबै, जानता है हम दे जाबै, जर जइही तई अपने हाथे देबे, ज्यादा अच्छा रहे। उ जई दे देबू न, तई दे मांगत रहे ऐसे। त का करे, तू सब ई हल्ला कई देत गऊ कि 2000 कर्जा देक बाटई, चोरी से दई दे चाहत रहा त तू सब कुल जनवाई देहू। अब उहउ जान गए, उ सोचत ओन्हई देत हइन, हमहू के देई। अब यही बोलावत रहिन, हमें दौड़ के आए पूछ लेहस, ए तहिन जानत हू हाफ माइंड, दिमाग बटबे नहीं कि ओका बताई दिहिन कि तबिन बोलावत हूँ अम्मा। बतावे नहीं चाहत रहा, बताई दिहिन तो नहू मांगे लागिन। बताई दिहिन तब से पैसा मांगब। हम ई सोचित कजनी कहिया इनकर आँख खुले, ये भगवान हो। ऐसे न रहै चाहे, दुनो जनी देवरान जेठान के मिल के रहै चाहे। और इनका धकसई धरे बाटई है। अकेले रह लेही का सब चला जाए त। चलते कहन 2-4 महीना हमरे हियाँ तहूँ रहो। और तै डेरात है कि सब कहे बिटिया खिया है। आजकल केहू इतना नाई देखत है। हमरे हियाँ चल रहो 2-4 महीना इन्हीं रहे दुनो जनी के। काहे के बिटिया खिया जाई, इतना बनाए है का? ये सबे लइके आ रहे हैं अपने नैहरे से का? कुछ दिन न रहबू, जब कमी महसूस होए ना, अखिए खुली जाए के ससुइया का करत रही। तू केतनो कह देबू, तबो जस निहोरा ना रहे, जानो। तू सोचत हू कि निक होइ जाई, कबो न इन्हन का खुले। जवन हम लाए बा तवन कह देत ही, देखत ही 2-3 दिन और उन्हें फोन कह देत ही कि आए जाए, हमका लियाए के जाए, काहे के कि जब हमरे वजह से तकलीफ सबके होता त हट जाब, वही उचित बा। रुक, अच्छा बैठ मम्मी, पैसवा ले आई। दिमाग खराब करे हैं, एकदम संताप के मारा मरी जाता। तबै तो इतना खात है, एकरे देहे दाना ही नहीं लगतइ। टॉनिक पियावे नहीं। ए मम्मी, ले 2000 लियाइ दे हई। देख, 2000 बा, कम नाइन एको रुपया, दहिना ले भौजी के जाने, बवाल जिन कर, पकड़। ई तोहार सहूर हमें नीक नाहीं लागत। दइ के हटाऊ तू, 2000 रुपया दइ देब, गलि ना जाबइ। लुटावत हो। हमरे हियाँ इतना नौकर चाकर लइ लेत हन, इतना सोचब तो होइ गया। हम का चाहब का दिन भर तोहे डाहि के खाई? केतनो नाई हमार महतारी हउ, तकलीफ न होए, दिन भर तोहे डाहे बाटइ है, बीमार होइ जाबू। हमें त नाई लागत है 10 साल जीबू, 10 साल जिए के रहे, इनकरे संगे रहबू न, 5 ही साल में मरि जाबू तू। जवन आवत नाई हउ हमरे घरे, अबे डेरात हउ कि बिटिया खिया न जाबइ। अरे टेंशन इतना रहत है कि रात दिन हमें दिमाग एकदम हमार पागल कइ दे हैं इन्हन के। न खाना खवात न कुछ अबे सबेरे से। ए दुल्हनिया, देखब हम बनबिच्छी से दौड़े। का भा अम्मा? का भा का होए, हला ला पैसा। हाँ, देखा रहा तबउ नाई देत रहू। का हो दीदी, अपने माई खरक देहे रहू देवे बिदा। देखो, सुन ला, और ले ले, दे दे। सुनाई के गई, तौने कहत हन, "दे दे, दे दे।" उ तोहरे बारे में का सोचत ह, तू जनबे नहीं करतू। लुटाई दे और गहना गुरिया दे दे, खुशी भई हो मारे। चल मम्मी, हम सोचत है इन्हन केतना तकलीफ बाटइ, त हम यहीं से चली जात है अपने घरे। तब का करबू, जाबू न त अपन इज्जत पानी उतरवाबू ही। चल जात है हम तैयारी करे ने, झोला बैग आपन पैक करे। सड़िया आज धोई दे रहे, सैवा वेवा पता ना झुरान कि नाय। चलत ही ओका झिल्ली में नाय लेबै और सड़िया चौपत के धई लेई, चली जाए दिन ही। अब हाँ संझा होइ जाए। चला ठीक बा। हाँ, जात ही। जाए इन्हन के मारा रहाई पाउबू, 4 दिन के आवत तबो बिटिया हमारा आए, इतना दे लेके जात है इन्हन के, तबो इन्हन के भारी भई रहत है। पता नहीं का दे दे तो जुड़ई ही ये सब है। हे दीदी हो, अच्छा नाई लागत तू जात हो। अब का करी भौजी, जाए के पड़बई करे, केतना दिन नैहरे में रहबई। अब बियाह कई देत गई हऊ त अपने ससुरे रहब ना। रही हो तू 10-15 दिन और। जाए दे, एक महीना से हई तौ तोहे से केतना तकलीफ बताउर का करे रही। नाही दीदी, हमें नाई तकलीफ बाई है, छोटका के तकलीफ बाई है। हाँ, त का भवा, चला, जब तू से अलगाई जाबू, तब आउब बिहान के। हाँ, आऊ, फिर चुगली करू। देखू, आई गइन। देखी, कुछ लेहे त नाई है वो। नाही भौजी, आपन सामान लेहे है, तोर का करे लेबै? का चेक करतउ छोटका, तार कुछ ना चोराए है इन्हें। अरे बाप रे बाप, हमार धोतिया लइ लेहू तू? कहाँ तोहार धोती बाटइ है? हे नीला की का हवई है? त ऊ त देहे रहू न तू, अगली दइया आए रहे त। त का भय देहे रहे, छोड़ी जा। त लइ ले आपन, तब अइसन बात बत, का करे तब देहे रहू जब तोहे लेके रहा त। हे दीदी, हे या देखा तहार ललकिया लइ लीहिन। त का भा लइ लीहिन? दीदी दीदी का करे हऊ? भौजी खुदई देहे समका। हाँ, देहे से तोहका। देत है ये। देखी कुछ लेहे है। तोरी तइये मांगत थोड़ी भौजी ना। का करे बैग चेक करत है हमार? हम बैगे में कुछ नाहीं ले हई। यही आदत इनकर नाहीं अच्छा लागत, जात जो आवत झोला बैग चेक करत हइन है। बाप रे बाप, जब तोहई नाहीं देवे के रहा मंगलसूत्र, त का करे हमें दई तू? देहे हो तू एक के अपने भौजाई के। अरे भौजी, हमरे बैगिया में कहाँ से आई गई? हम नाहीं रखे रहे एमे। हम नहात रहे, निकाल के रख देहे कि छोट करवाइब तब पहनब, इतना बड़ा नाहीं नीक लागता, तब से तू चोराउन लूहू। हे अम्मा! हे चुप रह तू, दीदी ना चोराए हइन है। सबका हल्ला कइ दे। तू जानत हू का? जब नाई देवे के रहा, जिन देहे हो, तो एक जनी दे, तू खुश रही हो नहीं? का भा रे बिट्टी? हम ना लेबै हला अपन मंगलसूत्र। का भा बा? टूट गया का इतना जल्दी? चोराई ही हमार अम्मा हो। नाही मम्मी, हम का करे चोरउबै? हम इनका सबे के दई देहे, त हम का इनकर सबे खियाए के चोरी करबै? हम नहाई लागे रख दे कि छोट कराई तब पहिनब, इतना बड़ा ना निक लागता, तो रख दे, चोराई ली तब से बैगे में भर ली। और चेक करते कहते, "नाई है, है भौजी, नाई ले है कुछ हम।" तोहरे सबके लाज नाई लागत एको कोने कहत की ओकर दे, लेके रहत त का तकारी देते रे? हाँ, ये जनवाए के नाते देहे होई कि दुन्नो भौजाई के हम देहे रहे, एक एक इन्हें पहिले ही हरकत रहे कि जिन दे, जिन दे, ना फूली रहिन, भौजाइन के गटई चूज बा, मम्मी ना निक लगतई। इन्हन के केतनो कह देबू ना, तो उन्हन जुड़इहीं ना, तोहन देख के जरतई रही। ए भौजी, तोका तो भरोसा बा ना, हम चोराए नाई। नहीं दीदी, जिन रोवा, हमें भरोसा बा, तू नहीं मम्मी, हम नाई चोराए, हम मंगलसूत्र पता नहीं कैसे हमरे बैगे में आई गे। अरे हम जानत है बिटिया, ये रखे होई, नागिन है, चोरी लगावत ए, नहीं, धरे होई, तबे कहा हाँ, हम रखे आई है, लेवे के रहत तो हमें रखित का? भौजी, हमका चोरावे के रहत त का करे, तोरन के हम देती? हाँ, इही भी तो देवे होबो, एक जनी के देते, एक जनी के ना देवे तो मुँह फूल जाए। अच्छा, इतना तोहरे मने में पाप भरा बा ना, चुप्पी नागिन है, उतना तो हम सोचे भी नहीं रहे। ना लेवे के बा तो दे हर राह दे लेवे के। जा जो आवा तब हमरे ऊपर चोरी लगावत हू तू सभी। हाँ, जब चोराए रहबू त कहे ना का मनई, चोराए हो तबे न मुलुक की गाड़ था, नहीं तब लग चढ़ बैठ तू। अबे कुछ ना बिगड़ा बा, जौन दे हो मांग ले, भले इन्हन ना नहीं बोलही, जी ना नहीं बोलही, अपने घरे रहू। जाए दे मम्मी, हमका ना चाहे, जवन चीज दे दे, हम मांगी त ना आई। हमार सुनबू ना तैसे भोगबू, जा। जाए दे, हम अपने घरे दुआरे जात ही, आज के बाद नैहरे अउबे न करबई। हाँ जी ना, आवा, चोरावे बिना आवत हूँ बस तू। बतावा ना, इनके लाजो ना लागत। ए दीदी, दा हम चपोत दी। ए, आज भौजी हम चौपत लेत ही, यही घरे मारे इतना अपमान होए, हम जानत नाई रहे। एकरे नैहरे में ऐसे भा होए, एकर भौजाइन करे होइहीं, उहे सीख के आए बा अपन बिच्छिए से। चोराई त कही ने का? तो दे दे ना ओकर, उही के रहा ना, तो दे दे ओकर। दे दे। हाँ, ले, ले जा। हाँ, दे दे, दिन ला। तोहर सब एक चाल सहूर नाय बे लेवे ला आया। करतब अपन नाय बे, देखा तहिन, कितनो दे दे, तबो इनकर सब के जरते रहत, करेजा ना जुड़ाते। मंगलसूत्रवा चला गवा हमार। एके हरकत रहे, जिन दे, जिन दे, तबो जितने कह देबे, उतने तोर हाथ करिए, करिए रह जाए। मम्मी पिछली दइया साड़ी दे रहीन, उहउ निकरवाए लेत हईन, हमार दई दे। लगा जो साड़ी पीतम्बर कुल दे दे, कुल दे दे, हम दे देबे साड़ी, अपने बिटिया भरे का भाई है, हम दे लेबे। हले ले अपन मंगलसूत्र। रहे दे, तई ले ले मम्मी, हम ना लेबै। हाँ, जाबू ना गाड़ा पिटबो के अपने दुन्नो भौजाई देहे रहे, और इहाँ त हम महतारी लई लेहे, सब फिर लई लेबू। हाँ, तब देबे न करब, तो तोर चलिए ना लेबे लाया। बहुत बढ़िया। समझे? हाँ, जा तू ना नहीं और इस रहा तू। ए दुल्हन, जे तई हमरे वाले में से लिया, साड़ी लिया। ठीक बा, साड़ी लिया आवत है। रहे दे मम्मी, हमका साड़ी ना चाहे। वकील के बोलवाए तो हम अलगिया जबे तब लिया के रहू अपन बिटिया। बोला ले ना अपने भाई बापे के, जहाँ बनाए होई वहीं लेके रहो। कौनो जरूरत नाई ने अलगाए के, जब हम चली जाता या तुसे खुश होई के रहा ना, हमहीं से तोहे तकलीफ रहा ना। अब मम्मी हमका ये बोलाए जिन जब तक ये सभी रहई। हाँ, ना बोलाए ता जरूरत तो नाई भाई आवे के। अब हम का करई, अउबई करब, इतना अपमान करत हईन, जात जो आवत हमार झोला चेक करत हईन, चोरी लगवावत हईन, अब हम थोड़ा अउबई। ए दीदी, है सड़िया धइल। रहे दे होते मम्मी। रहे दे, सास ना पूछी ही ने का पाऊ हो, का नाई। एक साड़ी बिदा नाई मरी जात ही है, नहीं सब बिन केतना कह दे जस निहोरा नाई रहत है। ए दीदी, जब हम तो चाहित है केतना नहीं से बे के दई नाई जीव दे रही थे। हे दीदी हो, जब हम अलगियाब न तब तोका बोलाइब। का जरूरत बा भौजी अलगाए के, मिलजुल के आपन रहो, हमही से तकलीफ बा, हमही चली जात ही। चल मम्मी जात ही, गोड़ धरत ही। हे दीदी, जात हऊ, अच्छा नाई लागता। खुश रह भौजी। चल मम्मी, आपन ख्याल रखे ना, हम जात ही। जा। गाड़ी आई गई बा, फोन लगाए रहे, आई है ना नहीं। इनकर कसर तो काढ़ब हम बाद में, घबरात काहे खाई। ले, एक साड़ी दे रहो, तू मांग ली हूँ। कहाँ मांगे ला, इधर चली गईन है, कहाँ निकालिन है? ये तोहार वाली छोड़े है न, लई ले पहिनू। हमार कहाँ बा, तहरा यहाँ ले जे पहिन ना हो। हम तो तोहई दे देहे रहे ना, हम ना पहिनबी। भले दीदी चली गई, तू ही फन के छितरा। हाँ, छितरात तो है ये, अबे हमें का जानू, चोरी लगाए रहे हम। उनके बैगी में अपन मंगलसूत्र भर दे रहे, तब झूठा इल्जाम लगाए दे, भाग गई ने अब। का करे चोरी के इल्जाम लगाऊ है? ओइसे कह दियो तो चली न गई होतिन का? कहिए से रटे तरह कहाँ गई ने, एक महीने से आके बैठी रहीन है। तो का भर रहीन है? हाँ, तो हऊ चली जात लो, अब लोग कचुआ चुआ जात है इन्हें। का करे हम चली जाई, हम चली जाई, तू ये फैल के राज करबू का? तब का ने? बढ़िया आई है उहे। जावा बर्तन रखा बे जरा के कराही, आई रहीन हेलुआ खात रहीन चूल्हा पर का सोन सोन। जाबू नैहरवा ना अपने, जब भौजाई तोरे संग करे तब तोहे पता लागे। हाँ, हाँ, पता लागे। लगाई देत है अपने के झांक। जात है ननियौरे हरदम पहुँची रहत है, नैहरे तो ठिकाना नाहीं लागत। जा कर, जा जरी कराही रखी बे रगड़ रहा, हम तो जात है ठाट से सोए।